देखो, तुम्हारे मइके में जौन शादी में हम ना जाइब भैया, पहिले से बताए दइ रहेन। हाँ तो ना जाओ ना, हमका धौंस ना देखाओ। तुम्हार भाई तुमका 10 दाईं फोन कइके कहिन, एको दाईं हमहू क फोन करिन? आजकल तो उन्हीं फोन में पैसो फ्री रहत बतलाए क्या, एको दाईं कहिन हमका? फोन कइके नहीं बोलिन है, हमका कार्ड भेजिन है, समझो? जाने अम्मा, हमें भतीज के है शादी और उनका शादी ब्याह में इतना काम है, टाइम नहीं मिला, यही लिए अभी कार्ड भेज दीन भतीज का लइके। नौता लइके आए रहे आधा घंटा, नौता दीनिन और पानी वानी पी के चले गए आधा घंटा में। ई कहि रहे हैं कि तुम्हारे भैया हमका फोन नहीं करिन हमें। अब इनके खातिर उ अलग से फोन कइके नौता दिए तभी जइहें हुआँ पर। नौता अलग से दिए और फोन अलग से करें। बड़े आए हुआँ नोखे के दामाद बने हमें। जब गुस्सा करा तब नहीं गुस्सा आई है, अब बड़े हियाँ मुँह फुलाए बैठे। चार लड़िका के बाप हुई गए, चले अब नाराज हुए कि हमका फोन नहीं करिन है। कहि रहे हैं कि ना तुम्हारे भैया फोन करिन, ना तुम्हारे बाप फोन करिन है। नेवता दे के गए हैं, नेवता, बड़े फालतू नेवता है जैसे हुआँ। देखो तुम, रोज रोज का मिलब अलग हवे, लेकिन मौके के दिन मिलब अलग है, समझो? ज्यादा नहीं तो कम से कम उनका एक फोन तो करे के चाही। अबहिन हमका फोन करें और तुमका फोन ना करें तो तुम जइहो वहाँ पर? हम तो जइबे, हमें भाई भतीज है तो हम तो जइबे करबे। अरे तुम ना जइहो, हमका पता हवे। बहिन कहियो, बाद में कहियो फिर कि भैया तो हमका फोन नहीं करिन तो कहाँ से चली जइहो? का कही दादा, हम लाग रहा कि हियाँ दोनों मार कई दे रही हैं। हम तो जइबे, हजार बार जइबे, हदे जइबे, पदे जइबे, जय बार कहिए तय बार जइबे, ना बोलइहे तबो जइबे। हाँ तो जाओ ना, तुमका को मना करे है? ना हमारे पास एक फूटी कौड़ी है तुम्हारे पास, पहली बात। साइकिल से आए रहे हैं, साइकिल से बैठा के लेके जाए तुमका। हमार गाड़ी बंद होई के है, बंद कइके हम जाब वही का खड़ी करी। हाँ तो ना जाओ ना, गहना गुरिया बेच के जइबे, हमार भाई भतीज है, हम जइबे, तुम जाओ चाहे ना जाओ। हम मंगता थोड़ी हन जो जइबे। तो ना जाओ, नहीं जाए खाए तो। तुम पत्नी हो, एक से एक मेहरिया है, जहाँ उनके आदमी कह दे हुआँ भी कदम नहीं रख सकती हैं, और तुम अपना मन की होई गऊ है। कई लो कसी के नौटंकी, साल भरे में यहाँ एक ठे बियाह शादी का होइगा, हमारे जीव का काल होइगा। अरे नमस्ते बुआ। खुश रहो। फुफ्फा नहीं आए बुआ? भाड़ में जाए तुम्हारे फुफ्फा और तुम्हारे फुफ्फा घर वाले। अच्छा। तू मंचे बोलाइबे नहीं भो तो कहाँ आई है भी? ना तू मंचे बोलायो, ना तू आए। तो पापा नहीं कहीं रहा का बुआ? पापा तुम्हें कार्ड भेजिन है, बोलाइन नहीं उनका। हाँ बताओ। अच्छा अच्छा, जो बराती हैं उनका जनवासे में बैठा दो और गाड़ी प्राइमरी स्कूल में खड़ी करवा दो, ठीक है? फोन करो बाकी। अरे ठीक है, हम पहुँच रहे हैं थोड़ी देर में यहाँ। पापा, अरे कौनो दिक्कत नहीं हुआ, सब व्यवस्था है, तुम ले जाओ खाली बस। पापा, हाँ बताओ का है? पापा, फुफ्फा के नहीं बुलाए रहा का? अरे यार, अपने पास 100 से ज्यादा रिश्तेदार हैं करीब, कोई के पास फोन करबे हम। अरे कार्ड भेजन तो रहे, उनका समझ में नहीं आवत का? आज के दिन हमारी इज्जत लेम तुले हैं भी। उनका एक कार्ड अलग से भेजी और फोन अलग से करी तब आई हैं भी। ए दीदी, हे दीदी, ए दीदी, चलो नाचो तई थोड़ा। अरे जाओ बहिनी, हियाँ से नहीं, हमार जीव वैसे जर रहा है, तुमका नाचक लाग है।